गर्मी मा माथे से टपके पसीना, ओले बैठे आवे चैन कहूँ ना। अरे गर्मी मा माथे से टपके पसीना, ओले बैठे आवे चैन कहूँ ना। मसा काटे सारी रतिया गर्मी लगे, मसा काटे सारी रतिया गर्मी लगे। सैया लाई दिया कूलर गर्मी लगे, राजा लाई दिया कूलर गर्मी लगे। अरे जिज्जी, तू काहे चिंता करत हो? तोहरे हियाँ तो कूलरवा आइन गए है, झंखी झुराई तो हम सब है कि हमरे सबके नाई है। अरे बहिनी, तो हम रुपया गिन के आन है, तुहू सब रुपया निकारो, तोहरे सबके हियाँ टक से कूलर आइ जाए। तुसे काव कही दीदी, इनके बप्पा का 1.5 साल गए बम्बई होई गए, कोनो दूसरे मेहर लइके रहत है, तब से वो एक्को रुपया नाई दीन घरे। कौन मेर हम सब दिन काटित है कि काव बताई, कैसे हम सब कूलर मंगवाए पइबे? अरे बहिनी, तोहरे ने हमरो हलिया रहा, लेकिन हम काल उनके लगे फोन करके खूब बाजन है, खूब गरियान सरापेन उनका, तब वो जाए के हमें 10,000 रुपया दीन है और कहिन जाओ तुहें जौन जौन लिए क होए ले लिहो। तो दीदी, तू जहाँ से कूलरवा आपन लाई हुआ है, चलती हमहू का खरीदवाए देती हूँ। चलो सब तैयार हो जाओ, चलो झिनका तुहू तैयार हो जाओ, तुहें कूलरवा हम देवाए देबे, जो तोहरे रुपया हुए तो दिहो और ना हुए तो कब्बो ना दिहो। अरे हमार दीदी, तहार एहसान हम कब्बो ना भुलाबे। अतने गर्मी में यहाँ चुरित है, लेकिन वह हमार फिकर कब्बो नाई किहिन, और तुसे इतना लड़ित बाजित है, तब तू हमरे खातिर इतना करत हियो। अरे बहिनी, जनते ही हो कि हम दरेगी मनई हन, हम केहू दूसरे के दुख तकलीफ नाई देख पाई, तो तू तो आपन हुआ। चलो अब सब यहाँ खड़ी ना रहो, चलो चला जाए कूलरवा के शोरूम में यहाँ। कूलर कुरती में लगा ल कि कूलिंग करत रही। हे मनई हे, सुनो तो। अरे मोटका दीदी, का भय? कूलरवा ठीक ठाक चलत बा कि नाई आपके? अरे तू कहत हो खाली कि ठीक ठाक चलत है, बहुत बढ़िया चलत है। जब वो गनगनात है तो 2-3 किलो दूर के मनई सुन लेत है और कहत है कि वह देखो मोटका जीजी हियाँ कूलर चलत है। अरे तो मने हमरे सभे मनई देख के कूलर दीन जात है। जैसे अपना दो तीन गाँव में प्रसिद्ध होबू, तैसे धीरे धीरे कूलरो तोहार दो तीन गाँव में प्रसिद्ध होइ जाए। लेकिन ई बतावा जाए बहन जी, ई दोनों जनी माता जी के हुए? अरे ओ छिनगाड़ू भगवती काटू, तुहे माता जी देखाई परी थे? अरे अब्बे जींस टॉप पहिर के निकरी तो तोहरे दुकनिया के सामनवा भीड़ लाग जाए और तू हमें माता जी कहत हो। अरे माफ कइ दियो बहन जी, माफ कइ दियो, रिसियाओ ना, रिसियाओ ना, रिसियाओ ना। उ का है, थोड़े हम कन्फ्यूजियाई गए रहन, तब हमरे मुँह से माता जी निकरी गए। नाई देखो, दोनों जनी 16-16 साल के लवंडी लागत ही हो, हमरे मुँह से झूठे अन्नाहके के माता जी निकरी गए है। फुरे रे, फुरे हम सब 16 साल के लागी थे। लाओ, लाओ, लाओ बड़का भैया, एक ठो कूलर देखाओ हमें सबका, हम सब आने कूलर ले तोहरे हियाँ। बतावा जाए बहन जी, कौन वाला लेबो? 25 लीटर वाला लेबो, 55 लीटर वाला लेबो, 50 लीटर वाला लेबो कि 75 लीटर वाला लेबो? बे नास काटा नहीं का, हम सब कूलर ले आयन है कि पानी के टंकी ले आयन है? अरे हमें वो दियो जौने में यहाँ ठंड ठंड बयरिया निकरत है जब पनिया डाओ। अरे बहन जी, हमार कहे के मतलब रहा, ढेर पानी वाला चाही कि थोर पानी वाला चाही? थोर पानी वाला लेबू तो 2-2, 3-3 दिन पे पानी डारे के परी, और ढेर पानी वाला लेबू तो एक दिन डार देबू, आपन चली एक आध हफ्ता। अरे भैया, वो 75 लीटर वाला दियो, के रोज रोज पानी डाए। और बताए दो कतना दाम भय तहार? जान लियो बहन जी, आपके कुल काटे के बाद, डिस्काउंट मारे के बाद आपका परी उ 15,205 रुपया। आग लागे बज्जर परे तोहरे कूलरिया मइहाँ। अतना महंग तो हम कूलर ना ले पइबे। ऐसे सस्ता हुआ तो बताओ, ना तो हम जाए कोनो दूसर दुकान पे यहाँ देखी। अरे बहन जी, कमो दाम वाला है, 5,000 रुपया है, जौन सबसे कम दाम है। अरे भैया, हम सब हरदमे तोहरे दुकानी पाइत है, जौन सामान ले जाए रहते तोहरे नियर से ले जाइत है। सही सही दाम लगाओ तो तोहरे नियर से ले जावे कूलरवा। जान लियो बहन जी, 5,000 में जो आपका दियब तो यक्कहु रुपया, यक्कहु रुपया हम्मे कमाए के नाई है। जान लियो, बस वो महन हम्मे सेवा करे के है। तोहरे सभे हमार ग्राहक हुओ, ग्राहक हुअत है भगवान। बस जान लियो, सेवा करित बा, यक्कहु रुपया के फायदा नाई है बहन जी हमार। अरे वह 5,000 वाला 1,500 में दियत हुओ तो दू ठो बांध दियो, वह हम सब लिहा जाई। अरे बहन जी, इतना कम नाई होई, 100-200 रुपया पे हमरे सबके पूरा धंधा रहत है, इतना ज्यादा नाई मार्जिन रहत हमरे सबके। अच्छा ठीक है, 2,000 रुपया दीत है, ऐसे एको रुपया फाजिल ना दे पइबे, तो दियत हो तो दे दियो, हम सब लेके जाई, कैसे हम सबका बहुत काम है। ठीक है बहन जी, तोहरे सभे हमार पुरान ग्राहक हो, तो दुई ठौरे में घटवै सही। ठीक है भैया, हम सब जाइत है और हमरे सबके घरा होम डिलीवरी करवाए दिहो।